सबके गर्लफ्रेंड सबके रंग लगाइन और हमरे चूना। रंगों की त्योहार होली है, लेकिन हमारी होली बेरंग हो गई। हम पैदा भए हन खाली घर के जाला साफ करे कत्ते। हम तोहरे लिए दुनिया भुलाए दिहन, लेकिन तू, तू हमहिन का भुलाए दिहु। अगर हम थोरे यस हंस ली, तो हम्मे ओके बदले ढेर भर रोवे के परत है। बच बच कर चलता रहा जिंदगी भर कांटों से, लेकिन तुम मुझे दर्द देकर चले गए। क्या कहूँ मैं अपनी जिंदगी के बारे में दोस्तों, वो लोग ही बिछड़ गए जो कभी जिंदगी हुआ करते थे। ये जो हालात हैं वो यकीनन एक दिन सुधर जाएंगे, पर अफसोस कुछ लोग दिल से उतर जाएंगे। बेनाम सा ये दर्द ठहर क्यों नहीं जाता, जो बीत गया है वो गुजर क्यों नहीं जाता। हमार किस्मत यह मेर खराब है कि अगर सोना छुई दी तो माटी हो जाए। और तो और हाथी पर बैठकर जाता हूँ तो कुत्ते काट लेते हैं। ई तो फोन बाज गए, और वहू हमार। अरे बाप रे बाप, लागत है दयू हमार सुन लिहिन। सहिए कहत हैं हो, भगवान के घर देर है अंधेर नाय। हाँ, हेलो माय डियर। हेलो, हाय का मारो गोली? हम तो कहित है बारूद से उड़ाए देओ। तहार बाप खरीद के धरे हैं? अरे बाप का मारो गोली, अरे गड़बड़ होई गए। हम कहित है कि बाप का करो साइड मा। हम्मे पहिले ये नाराजगी के वजह बताओ। धरती आसमान, स्वर्ग और शमशान, सब एक कइ दे हैं कल्लू। तू नाराज काहे हू, बस तू यह का बताओ। तू वैलेंटाइन डे मइहाँ हमें गुलाब नाई दिहो। अरे फुलगेंदा, तू खुदे फूल यस हिउ तो हम तुम्हें फूल काहे देई? बस यतनी सी बात। एक फूल तुम्हें देने के लिए सस्ते में ले लिया, कोई देख ना पाए इसीलिए बस्ते में धर लिया। फूल तुम्हें देने के लिए निकला था मैं, लेकिन तुम्हारे खड़ूस बाप ने उसे रस्ते में ले लिया। ऊ का करे? चटनी बनाए खाए करती। अरे बात समझो, जैसे हमार चक्कर तुहसे है, ऐसे उनहू के चक्कर कोई से रहा होई। हम्मे तो लागत है कि तू सभे खानदानी आशिक हो। ठीक है दादा, हमरे मइहाँ रिचार्ज डाल दिहो और आएगा है। फुलगेंदा, ई तो गलत बात है। पहिले हम तोहरे मोबाइल मा रिचार्ज डाली, फिर तोहरे मम्मी के रिचार्ज डाली, फिर तोहरे दादो के मोबाइल मा रिचार्ज डाली। नाय डलबो तो रखो, ठीक है। हम ई कहाँ कहन कि नाय डरबे। 299 वाला डाले और 2 जीबी वाला। भगवान कसम बता रहा हूँ फुलगेंदा, आज तक हमारे बाप दादा ने कभी 299 वाला रिचार्ज नहीं कराया। लेकिन कोई बात नहीं, मैं रिचार्ज डाल दूंगा, बस खाली फोन कर दिया करो तुम। करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है, प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है, प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। अरे भैया बनावे भौरी और चोखा, भौजी बनावे रील हो। अरे भैया बनावे भौरी और चोखा, भौजी बनावे रील हो। का रे, सभे तो रील बनावत है, तो यहू बनावत ही, ओम्हा कौन गलत है? कहाँ सभे बनावत है? कौने दुनिया में हो तू? मने हमही के देख लेव, हमही नाय बनाइत है। मने ते बनावे लायक हइयो हस, जो बनैबो करबे? भगवानो एक दाईं तुहका बनाइन होइहैं तो चौंक गए होइहैं, कहिन होइहैं, "अरे, ये क्या बना दिया मैंने?" अपने फोटो खींच के तक अपने ध्यान से देखत हो और कहत हो कि "अरे, इस प्राणी को मैंने कहीं देखा है।" तुहैं अपने फोटोइया देखे अजीब लागत है, तो दूसर कोई देखी तो कौन कमेंट करी, सोच ल्यो। निरहू भैया, कि तो बहुते खूबसूरत हुए, देखे लायक हुए, तो वही मनई देखत हैं। सोशल मीडिया पर आजकल वह छाए है, या तो बहुत नीके होए या तो बहुत बेकारे होए। ऊ रील बनावत ही तो तोहार करेजा काहे दुखात है? अरे हमरे कहे के मतलब ई है कि खाना वही बनाए ले, रील तू बनाए लेव। अरे मने तुहें यकीन है कि इनके सबके आगे हमहू सबका कोई देखी? एक काम करें, मर्देन का दे हौदक तरे मूंद और पाए जाए छुट्टी। और तुहू नाक कटाए हो, भल भयो मर्दे के जनऊ लइके और चले हो खाना बनावे। 364 बिहा रिजेक्ट किहिस रहा दखनैया, तब जाए के हम्मे कहूँ पसंद किहिस रहा। यह खूबी देख के कि हम खाना बनाए लीत है। कब्भो सोचेउ कि आज तक तू काहे नाय पूछा गयो? नाही, कब्भो नाही। बस यही बात है, अगर खाना बनाए लेतिउ तू तो तोहरो बियाह अब तक होए गवा होत। कौनो बात नाय, अगर ओके तबीयत खराब होइ जात है कहूँ तो हम खाना बनाए लीत है। पति पत्नी संसार के गाड़ी के दुई पहिया होए। अउ कब्भो एक्को पहिया बिगड़ जाए तब? तो यही लिए हम एक ठो स्टेपनी रखे हन। वाह रे निरहू भैया, वैसे ही तू गोभी कहाँ से ले आयो? आजकल गोभी में बहुत किरवा निकरत हैं। हाँ, दुई तीन जने खाए हैं, मरियो गए हैं। देखो कहूँ गलती से खाए ना लिहो, नाई तो निपटिन जाबो। चली यार, तू जहरवे बोलते हो। तो तुही कौन बहुत नागमणि उगलत हो? धरती अब रहने लायक नहीं बची है। तो जहन्नम मा चले जाओ। फुलगेंदा, तुम्हारे बाप के लिए मैं काला हूँ, लेकिन तुम्हारे लिए तो काला सोना हूँ ना। तू मम्मी का तो नाई पसंद हो। उनसे सदिये कौन करेगा? फुलगेंदा, तुम मेरी जिंदगी हो, मैं दूसरी की तरफ आँख उठाकर भी नहीं देखता। कितना दिन हुआ मैंने तुम्हें देखा नहीं फुलगेंदा। देखबो ना करो, नाई खड़ेन खड़े झुराई जइहो। काहे फुलगेना, तुम ऐसा काहे कह रही हो? हमरे जल्लादी बाप, हमरे जल्लादी माई, और हमसे पूरा लाही कटवाइन ही। घामे मइहाँ हम खूब करिया होई गयन है। कौनो बात नाय है, हे फुलगेंदा, हम तुहका चार पाँच ठो फेयर एंड लवली दे देबे, पोत लिहो, उज्जर होई जइबो। क्रीम ना दिहो, ढुरकल्ली के हाथे रुपया भेज दियो, बस हम खरीद लेबे। लगता है तुम्हें हमसे कम पैसों से ज्यादा लगाव है। नहीं, ऐसी कोई बात नहीं है, दुकानदरवा हमें छूट देत है। ये बात तो है, लड़के कोई सामान खरीदने जाते हैं और कहते हैं कि 5 रुपया कम ले लो, तो दुकान वाले सट से सामान अंदर रख लेते हैं और लड़कियों को कहते हैं, कोई बात नहीं, आप इतना ही दे दो। ई तो ढुरकुल्लिया है, सुनत है सार सब। हेलो। हाँ, हेलो। आए, ई का माजरा है? हाँ, हेलो। हाँ, हेलो। हेलो। का भय, आवाजिया नाई जात है का? अरे साला, हमरे साथे अतना बड़ा धोखा। हेलो। गुस्सा तोहरे ऊपर नीक नाई लागत है, प्यार से बोलो। तनी पिछवा घूम के देखो। अरे, अरे कल्लू। कल्लू नाय, तोहार मौत। ऊ कल्लू, अइसन रहा ना। अब ऊ नाय जानित है अइसन रहा कि कइसन रहा। हमरे साथे अतना बड़ा धोखा। तब्भे तो तू कहत रह्यो, नाही, नाही, तब्भे तो तू कहत रह्यो कि हम्मे फेयर एंड लवली नाय, ढुरकुल्लिया के हाथे पैसा भेज देओ। पैसा पौत्यू, तू अपने धै लेत्यू। अरे, अरे कल्लू, ऊ मजबूरी रहा, बात समझो यार। अइसन कौन मजबूरी रहा दोस्त कि तू लड़का से लड़की बन गयो? अरे, ऊ हमरे दादा कहिन कि लेव रिचार्ज कराए देव, तो मैं रुपयवा दिहे हैं, तो हम कहिन कि लाओ जुगाड़ से तुहसे करवाए दी फुलगेना बन के। भगवान कसम कहता हूँ कल्लू भाई, मैंने आज पहली चक्कर फोन किया था।